नैहर क सुख चैन राजा बड़ा निक लागई। है नैहर क सुख चैन राजा बड़ा निक लागई। नैहरे एतना सुख कहूँ नाई है। यह लियो, महारानी सूत के आराम फरमावत ही। ए बहिनी, ए नंदियो। का हो भौजी? मने, बिना हमें देखे तुहरे चैन नाई रहत का हो? यह अलंग छपरा क अलंग चली आन खटिया डार के कि सुकून से तनी सूती बैठी लेटी, तो यहूँ तू आइ गयो। ससुरे रहो तो सासु पर्र पर्र करे रहत ही, नैहरे आइ जाओ तो भौजाई, मने कौनो कली नाई है, हेर ले लू। अरे बहिनी, जैसे कुछ नाई करे धरे क एक्को मनान, तो कम से कम कुचरिए बढ़नी उठाए लिया करो, झड़िए मार दिया करो। मने ददाई, हमरे लोग अपने नैहरे जाई थे, भौजाई लोग कुछ करत ही, तो साथे लाग लपटिया जाल करी थे। हाँ, हाँ, गन्हवा दो, हमें जितना गन्हवा पाओ। वो हरिया मुँहा ताक ताक सबसे कहत ही। वह चाहत हो ना भौजी लोग कि ठान के यहीं, अब अम्मा से आधा लिखाई ले अपने नाम, बस रह जाबो लंठा देखी कर। अपना तो तोहरे लोग के नैहरे उतना माने जान नाई है, यही नाते हमें देखे जराइलू हो। अब का हो? हलो, जब नाई बहिनी बहरबू टहरबू, तो हमहू ऐसे एक अलंग बैठी रहब आज। जब तू कुचरी बढ़नी हाथ में उठैबू, तब हम जाब और सगरो टहल घर के करब, नाई ऐसे बैठी रहब। तो बैठी नाई रहती, अब अम्मा कौनो वर्ष आए वैसे बनाई दी तुहाँ। हाँ? सूते सूते खटिया नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे। नैहर क सुख भोगत हियो, हुआँ ससुरिया मा सासु अकेला बनावत खाती बेचारी। तो जाओ, बड़ा तोहरे दरिया लागत है, तो हमरे ससुरिया बनाए खवाए आओ, जाओ हमरे मन पर तू ही रह जाओ। अब थाह लागी तुहाँ, कौन मेर है सब। हियाँ सुतार परिवार पाए गए तो बड़ी बात आवत है। अरे नैहर छुटा राजधानी, बलमा घरा नीकौ न लागई, नीकौ न लागई, हाँ नीकौ न लागई। नैहर छुटा राजधानी, सासु घरा नीकौ न लागई। अच्छा, तो हम जब गायन कि नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागई, तब तू हमें मूड़ा धई के अपने नैहर का गाना गाय के सुनावे लागे वहाँ कि नैहर छुटा राजधानी, बलम घरा नीकौ न लागे। ए मोरी मैया, इन्हें बलम के घर नीके नहीं लागत है और राजधानी राजा रानी रही अपने नैहर। हे, तू तो उहे वाली करे हू, अन्हरा के आगे रो अपन दीदा खो, तोसे बोलब बेकार है। धई जाई थे कुचरी बढ़नी बहार दियो, जा जा, खाक बहार दियो। बढ़िया है, आए रही बहरवावे हमसे, शर्म नाई लागत है, बेहल थोड़ल नंदी काम अढ़वावत ही। चली थे टर्राक सूतब, हाँ, का हमार पूँछ उखरिया। बताओ, ई जे भिटहुरो गाँजी ते अपना काकरे छोड़ दिही, हमरे नाव लिख के रही का? अरे हाँ, जैसे कुल गाँजी तैसे ही हो, चार ठो गाँज दिए होती। वाह, दयू एकदम ओरमा है, लागत है आज बरसिहे जरूर। जाई एक ठो पन्नी वन्नी ले आई, और ताने दिन आई कुल कंडो हमार बेच जाई। मने बताओ, एक ठो टीना उना नाई छवा पावत हमरे ससुरे मनई, कि कम से कम व्यवस्था कई दे। पाँच पाँच हमरे लोग मरी थे, और हर साल भीज के गोबर हो जाल करत है, मेहनत डांड। अरे काउ कही ससुर के खीसा, जियो सरखी खीसा के। हे हमरे राजा जी के, हे हमरे राजा जी के उजला मकान, मकान सखी शीशा के। अरे गाओ जीजी गाओ, काहे चुप होई गयो? हे तोहरे राजा जी के, हे तोहरे राजा जी के उजला मकान, मकान जीजी शीशा के। अरे कहो छोटको नंदियो खाल, का करत ही? अरे का करत ही? वल्ली ही, पसरल ही वही खटिया पहिया, छपरा का लंग जाके पिछवारे। वो तो और जीव कच्चा करे ही। बीते 4 महीना से ही पकड़ी काड़ी ही धई कर। राम जाने डिवहार होई गई डिवहार। अच्छा जीजी, कुल मेर नंदी अगर मुराही करे, तो उनहु साथे मुराही करे के चाही। उनके साथे पटीदारी करब शुरू कर दे। हम तो कहन, कौनो डर ना करीबा। कहे नी कि उठ के बाहर आओ, जब बहरबू तब जा बाहर का काम करब। वह करही खा, तब कैसे बैठा खवा मिली जब वो मेरी हुए। तनी भर काटी हमरी मने अब अद्दे जद्दे निकली, जौन कहा है तो कि मुता वाली नहीं हुआ। और का जीजी, अरे बहुत जनी देखी थे नंदिये हुए थी, भौजाइयन का दुख सुख समझाई नहीं जीजी, भले ब्याह थोड़ी उठा थी, आवत ही तो साथे साथे भौजाइन के लागी रहा थी। अरे हमरे लोग का नंदी कब दादा लपटियानी, कब ना लपटियानी, एक जनी ततुला बहिनी हुआ वैसा है, ऐसे न हूँ, सब है तो वैसे ही जौन 12-13 जनी है घर में। अब सबसे ज्यादा तो जाना थे रे दखिनहिया, सबसे ज्यादा हमरे लोग के भतारन में कमी है। अगर उनके लोग सुतार रहे ना, तो नंदियन का चहुआ नाई चले पाई। और का जीजी, बहिनियन के ओर से दोहर दौरान, हाँ, मेहररुए तो जैसे जान पड़ा था कि दुश्मन हो, दुश्मन। अरे, ये तना नाई, सूते सूते खटिया पहिया अलापत रही कि नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई। हाँ, हाँ, तो इतने पहिया हमहू ठान के जब बैठन वही मारे गुस्सवा के कुरिया बख्तरा, तो हमहू गायन कि नैहर छुटा राजधानी, बलमा घरा नीकौ न लागई। निक करे, निक करे। हाँ, इनके नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, तो हमरे लोग के राजधानी नाई जौन छोड़ के आवा गा। तब है तो जीजी गठाई दिहन। अब जानत ही ओकरे बाद जौन टिपोली बोलब शुरू करी, अरे हम ही आधा मस लिखाई लिया, अब आधा धना लाई लिया, अब वह चाहत हो तोहरे लोग। बस दादा हम कहना बाबू, या बात है आगे बढ़ाइए, बाबू उठ के चल दिहन वहाँ से। हाँ, वह वाली उनका बात को करे फाल। बया मरना वाली हर घड़ी। या जीजी, साड़ी समेत दही चोरवा धरिया है। चलो भाते लइका सरफुआ टिलिया जाए ना, ये बैठ के खाइ लिहैं। अरे वो बढ़िया से की तही है। अब जब वो सूती बैठी ही ना, तो बिना नींद पूरा कइले ना उठिहैं। तुमसे पहले हम ही आ रहे, उनका हाल जानी था। आ तब तो ना ससुरे में बसर लागत है। बाकी तो बतिया तो सही कहत है। साड़ी समेतवा जौन दहिया है, चल भतवा लइका सरफुआ टिलिया जाए। का पता अखिए खुल जाए, लीले चल दिया। वह तब चल, चल खाई ली तब आई। हैया कंडवा सोचन है तनवा कान के भिटोहरो गाजिस तो इतना छोड़ दीस, तो ओकर सोचे रहन लपक लपक धई दी ऊपर। अब तू पल्ली मंगाई के ओढ़ाई दिए ही पर। एक ठो छाजन वाजन नाई सजा पावत है रे केहू। मरी मरी पाथा जात है कुल मिली, और भीज के गोबर होई जात है, हाथे नाई आवत एको साल। हमार तो मन कहत है पथवे न करिए सो। आ जीजी, हम यार कुल परिवार जरा लाख तो का करा जाए, चलो खावा जाए। हे, तनी रुक रे, हे, दखिनहिया। हे देख, जैसे कोनो तोरे से मैसेज भेजा है रे, मोबाइल में खुरखुरान है। कहाँ खुरखुरान है? अरे ब्लाउजिया हमरे खुरखुरान है। हे बाबू जीजी, हम पढ़े लिखे ना आए है कि पढ़ पाइबा। अच्छा तो रुक जाए, नंबर पर लगाई देखी के हुआ। हेलो, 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 हाँ, के हो बाबू, कहाँ से बोलत हो? का? हे भैया, रॉन्ग नंबर, रॉन्ग नंबर, धरो, गलत जनही लाग है। नहीं, नहीं। अरे हम भैया, अरे हम पिंटू के माई नाई बोली था, हम झिनकुआ के माई होई। का कहा? हमार बोलिया तुम्हें बहुत नीक लागत है। हे, तू दहिजरू छिनरऊ, तू रड़ुए हो का हो? ये हमारो भैया, कवन हुआ मेहरात है जीजी? हे जीजी, हे, पूछो कहाँ का हो तू? कहाँ से बोलत हो? अच्छा, ये बता, तू कहाँ से बोलत हो? का? जहन्नुमपुर से? तो वहीं जहन्नुम ना हो जाते हो? का कहा था? काहे इतना टेढ़ बोली था? अरे मने, जब तू कहा था तहार अवजिया बड़ा मीठ लागत है तो मेहराने हो, तो तुमसे नीक से बोली। जब तू नीक से इज्जत से बोले होते तो बोली। काव, काव, काव? हमरे बगलिया के फुसफुसात रहा? अरे हमार देवरानी हो के? काहे बताई तुम्हार काव नाव है? हाँ, चलिए अपने देवरानी नउआ हम बताई दी। हाँ, जने नजरिया दे दही जरूर हम। काव कहा था? तुमसे दोस्ती कैली तो तू हमार फोन रिचार्ज कराइबो हर महीने? ए, अच्छी न रहो। जा यही गौवा में और कोनो हुई है, वरना ये रही हो। हमरे मरद है, हम हमें की मेहरारू ना आई कि दूसर के उसे दोस्ती कैली तो ते हमार फोन रिचार्ज करावे। जब अपने बहिन बिटिया रिचार्ज करा दे मेहरवा। ए जीजी, फालतू बतिया ना करो, बहुत बदतमीज है लागत है। ए जीजी, ए, कि तो एक काम करो। हाँ, बोल का हो? कह दियो ना, कह दियो हमरे देवरनिया का मोबाइलिया में रिचार्ज कर रहे जीजी, हमारे एक महीने से रिचार्ज आवो नहीं है। पता लगे, हाँ, नहीं, ये तो बड़ी बहुत बद्दी है। हमें तो लागत है अगर तोरे लगे आवत तो चोरी चोरी से बतुआवे लगते रिचार्ज के बहाने। सत्य रिचार्ज कर दियल करी। तब तो ऐसे कुल मन पार का पा है, तू ही वाल मेहरारू तो मना बढ़ाई वेनन का। अरे नाही जीजी, वो दहिजरू कुल लबलबान है, ढेर तो उन्हें मुँह से लियो ना। हमार साल भर के रिचार्ज करा दियो। तो हेलो, लो, तू ही बतुआ। हाँ, लाओ जीजी, लाओ। उन्हें दहिजरू का सुधिया झटका दे दी हम। हाँ, हाँ, हेलो, हेलो, हेलो। अरे हम उन्हीं के देवरान बोली थे, जे फोनवा लइका भी तुसे बतुआती रही। हाँ, का? वो कहीं पत्थर रूम हम पकड़ा। ये तो ये हम बेइज्जत करे थे, पत्थर रूम बता दी, का करे? अरे जीजी, तो कौन कहीं ओकरे सामने करे थी, खड़ी तो ही। हाँ, का कहे? हमार नाव का है? दखिना, ओ, अरे दादा जीजी, सही सही बता दी हम। लियो माई, अब फंसियो। तहार नाव लेके आई यही गाँव में, तुम्हें हेरियो, तोहरे मर्द तुम्हें पूछ डरिया, जनिए तहार पुराना आशिक हुआ। हे बाबू, तू धरो, हम तुझसे बतिया नहीं करे खा। का, का, का कहा था? दखिनहा जाने मन? हे दखिनहा हुई है तहार भौजाई। हाँ, दहिजरू धरो। अरे का कहे, अब कब्बो नहीं धर, अरे नहीं धरबे ना, अब फोनवा कूच काच करियो, बरधा के आगे फेंक दियो। अब फोने बिना चल जाई। ए देखो, हमार फोनवा सही ना कूच काच दियो हो, अपन वैसा नहीं तहार साल भर से रिचार्ज है। का कहत है दखिनहा लाली पाप लल्लन टाप लागल। अरे हे, अब ई फोनवे मना, अब हजार हजार गारी दिया। एका जान ले दहिजरू पूत नहीं का अपने माई बहिन के निहार। अरे वो हमार दखिनहा उखिनहा नहीं ना, जाने कि नहीं। अरे दादा, ये जीजी कहा था, जौन मुँह से पहले निकले वह सही है। तो हम का करी जब तू अपने फंसी? वह तू चाहे तू घर से निकाली उठाओ। अब तो सक्का है तार मर्द, और दूसरे तू हमें काम कर डारी। हम दे फोनवा। ए हे, हे दहिजरू पूत, तू धरो तो। हम चली गए रहन बाथरूम। आयन अपने देवरानी से अपन फोन छीन लिहन। का कहे रे दहिजरा, उनका दखिनहा रे, दखिनहा तोरे माई ना हुई, तोरे बहिन, तोरे भौजी करिए। अब जोने दखिनहा कराटा थे ना, 10 लड़कियन का महतारी है, समझे कि ना, तीन भतार राखे ही पहले से। कहाँ पे जीजी? कैसे धई दी फोनवा? कैसे धरीस? जब कहन 10 लड़कियन महतारी, तीन भतार राखे ही पहले, तब अपने काट दीस। चल, अब तो ये बताओ, सरपटा देने नंदिया उठ के लील ली। हाँ जीजी, आओ, जानो जान छुट्टा दहिजरा से। हाँ, ना तो दादा गलती तो हम कहीं दिए ना का नउआ बता। हाँ, तो का जान लो, अगर आवत ये ना पूछत तो गन्ना आ जाती कहूँ। अरे हमारे जीजी भले कहो तो हरे पार रहा दादा, बचाए लियो हम तो। हे, चढ़ल बा जवानी गोरी मार के राखे ताला, ना तो एक दिन चले जइहैं कमरिया पे भाला। हे, फेरा में ना पड़ा बाबू रहा बचाई के। अरे 100 100 गुंडा, 100 100 गुंडा मर गइल मोर जीजी जुड़वा तर दबाई के। हाँ, अरे 100 100 गुंडा, 100 100 गुंडा मर गइल मोर जुड़वा तर दबाई के। चली था, आगे देखो, का बता खेला। का करी, ये कुल गनवा सब जने नीक लागत है, हमारा गाय दिया करी था, याद ताजा हो जाता, हंसाए जाता है यार जीजी। टिकुली लैला बिंदी लैला कजरा हाई फाई, ओए होए होए, सड़िया करिया के लाई, हे सड़िया करिया के लाई। अरे दादा, अरे ये माई, अरे दादा ये बिछा के बोकलवा गिरन। जाओ बहिनी, यही केरवा खाक बोकलवा फेंक दिहे रहो दादा। बूढ़ो बहुत ही, हरदम खवावा करे नी तुहाँ उल्टा सीधा। मने बताओ, बिछला गिर गया, टंगरी टूट जात तब का हुआ? अरे मने रतौनी होत रहा दिने मा, देखात नाई रहा, देख के चला करो। मने हाँ, हमरे लोग का कौन बेजा? चली था बाऊ, आज आलू का करारा भुजिया बनइबे। अरे देखी रे, देखी नैया, देखे ना, ये हम केरवा बोकलवा बिछला गिरे ना, तहूँ गिरबे। अरे मोरी मैया, ई ताने देखो, केरक बोकला राही फेंका रहा था, तब तो सब गिरी चटानी तो ना जीजी। अरे वो हम्मा लागत है, वही मारा फेंकले रहा खाई के, कि गिरे पतोहिया टंगरी टूट गया। कि नहीं अम्मा? हाँ, हाँ भाई, और जौन कहे खो कह दियो, कहीं है इतना कह के रह गयो। मने मान लिया बिटिया केरवा खवावत है, तो कौन बेजा करी? तो तोहरे लोग नैहरे जात हो, तोहरे लोग का महतारी खवावत है, कि तो नाई खवावत है, तो कहत हूँ। मने बिटिया कुछ खवाई पियाई तो कदी के जरेक चाही तोहरे लोग का। अरे अम्मा, जरेक बात नाई है, अब टंगरी टूट जात, गरहू बदन का है, उठा पौती हूँ। भौजी हो, हर घड़ी परसन ताप ना लिए रहे चाही, परसन ताप लेके चले लू तो गिरबे करबू। हाँ भाई, अकेले हम ही तो परसन ताप लेके चली था, और तो केउ लेके चलत नाई है। हे अम्मा, तनिक तनिक जैसे टीसत है पेड़ुइया। अरे हे भौजी, तनिक भर गिरे तोरे घाव लाग गए। हाँ? अम्मा से कहा तू टीसत है पेड़ुइया, लागत है कुछ करबे ना आई हो। अरे मने तब मने बताओ, गरहू बदन का बिछला गिर गई, तो ना टीसत हुई? चुप रहो, चुप रहो, दखिनहिया, झूठे कही था, आज बिना नंदियों से खाना बनवाए लिए रहब नाई। अच्छा जीजी, तो ई बात है। अरे अम्मा, ई तो बड़े जोरे जोरे टीसे लाग। अरे तो का भा, जाओ आराम करो, उतना आलू तो लइके आ, एक जनी जाती आलू भुजिया बनावे, दलियो चाउर छोड़ दे और का? दखिनहिया बनावे ही लायक नाई है, आज हम भीतर जाए लायक नाई है। कहो भौजी, भीतर जाए लायक नाई हो तो आलू ये भुजिया कैसे लावत रहो छिला काटी? अरे तो एका हम छोलित काटित, तो केहू धोक लाई जात भीतरा। अभी अपने कहते आए हो कि चली था आज आलू भुजिया बनाए। हाँ देखो चोर पकड़ गए। ज्यादा सफाई ना दे, ना नंगा झोरी लेवे लगे हैं तोर। अरे तो जीजी, तू ही तो फंसाए दियो, केउ बनावे लायक नाई। हम बेइज्जत कर देबू, जौन मेर नंदी नंगा झोरिये लेवे लगे हैं। अरे चुप रहो, तो टेंशन ना ले, हम संभारी थे। आवाज चूल्ही किनारे जाए ना। हाँ, हाँ जीजी। अरे वो अम्मा जानत हियो, दखिनहिया मुँह भले निकल गए हुआ, हमें देखी सी कि जीजी गिरी परी ही तो का पता ओकरे हड़बड़ा मुँह से निकल गए हो कि चली था आलू भुजिया बनाए छौंका। बकिया वो हमसे पहले में कही रही, आखिर कहिस ना तो कैसे जाने ना तोहरे लोग से कही तो भीतर जाए लायक नाई। हमसे पहले में कहिस है, जानियो कि जीजी हो तुही बनावा परी। हे तो हमें लागत है भौजी तू जान के बिछलानी हुआ, तू जान के केरा के बोकला गोड़ धरी हुआ कि बिछला जाए हमार केस बन जाए और जो खाना ना बनावा पड़े। ये तो अपने जाल में हम खुदे फंसी हैं। बकिर तो जीजी हुई जीजी, हमसे ना चाहुआ चली, जीतब हम ही। ये आए अम्मा, अरे दादा रे, का बोला था, कही था ना अम्मा, बड़े जोरे जोरे बथा था पेड़िया। कह दो अम्मा, जवान जवान नंदियो है, आज इन्हीं बनाए डारा। ललकी चली गई नैहरे, नाय बा पकड़ ले भीतर। मने कवन हम नखड़ा बनाए है तोहरे लोग के समन में गिरन है गरहू बदन का। मान ले हम नखड़ा वे बना बिछलानी हुई, तो आखिर गिरन ना धड़ाम से। अरे अरे, पेड़िया नसिया हमार लागत है टनक गए, टनक गए। ये छोटकी, ऐसे पहले कि अब पैसा वैसा मांगे ला अल्ट्रासाउंड करावे कत्ती कि त कह दे, "हाँ, हाँ, भौजी, जाइत हम ही बनाए देब खाना।" नहीं, इन्हन के पैसा निकाले बड़ा ढंग है। अब 2000 ले रुपया झूठे दवाई दवाई कह के निकाल ली हमसे। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, कह दी थे। अच्छा तो जाओ, हम बनाए दी थे आज, लेकिन रोज रोज कई कुल मन पर का ना बनाओ, जानी कि नहीं कि कबो मेड़ बिछला गिरो, कबो पानी, कबो अंगना, ये कुल नहीं चल पाए होशियारी। और दखिनहा भौजी, हर दिन तारीख कुल हम डायरी में नोट कर ली थे, नहीं तो महीनों में तीन दाई कहबू हम भीतर छुए लायक नहीं है, भीतर जाए लायक नहीं है। अरे अम्मा, अरे बड़ा मीठ केरा है ये, कड़ा कड़ा। इतना बढ़िया मोट मोट केरा, बड़ा बड़ा, हमरे बुढ़िया कबो ना हमें खवाइस वहाँ। हो देखो, अरे हे अम्मा, ई चबिया बहिनी कैसन पाई गई हो हमरा वो तिजोरिया वाला? काहे? मलकिन होई गन, मलकिन, मलकिन, नैहरे के मलकिन, तोहरे लोग के मान का नाई है, घर चलाई, जानियो? यही सम्मा हम्मा मलकिन बनाई दिए। अब आज से हम जौन कहब तैसन करबू। अरे दादा रे, इन्हें जाए के अपने ससुरे अम्मा मलकिन के हुकुम जनाव चाही तो आही हिया। हे, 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 का हो हरिया मुहा ताक कौन के लोग से कह के हमरे बेटे को बदनाम करत हो? मने कौन भेजा? मलकिन बनावल आई थी, मलकिन बनाई दिए है। जान परत है, बिटिया कहूँ बहावल रहती का? तुहूँ चली जाओ अपने नैहरे, तोहरो माई दादा तुहूँ मलकिन बनाई दे, बनाइबे नहीं करिए, का करो? अरे ए बपई रे बपई, करिक्का अंगुरवा हो, पपिस्टा एक बार पियर पियर काटा है। अरे दादा रे दादा, इतना महंग है, साइज सेब है, देख देख ताक ताक रह जाई था बाजारी में। अनरवो है, यूं मोट मोट केरा खवाए जात है। तनी भर अंगूठा छुआ ले रे बहिनी, तब खाए ना नजरी आई दी। नजर आए गई किया, का नजरी आई दी? ए अम्मा, हमरे तिजोरी चबिया कह दो, हमें ओमे से डरिया के दे दिया। हम नहीं समझ पाए थे, तो कहे पतोहिया ना तोहियन का चबिया वहीं से लेके दे दी हुआ ना। अरे हे, मानो तो दियो नहीं पाथर, नंदी के हुआ बनाई करे हो, उन्हें कौन भाषा हुआ, जौन कहा तू दे दी उन्हें। अरे मने वह कही था कि छोटकी नंदियों का बहिनी का हमारा चबिया दे दियो। देखो अब चाबी हमरे हाथ में आई है, और जोहली खाई तोहली के मलकई खियाई, अब चाबी चाबी ढेर ना करे रहो। भागो दादा, ज्यादा मुँहे लागे लायक ना आई है, ये सब नंदी के हो ना मिला। 16 ठो लड़कन पैदा कई कई बैठी नहीं करे अम्मा, और ऊपर से सोचत ही त फल चपाओ इनके लोग का, बैठ बैठ फल चापा। इतना सुखे भोगे के रहा तो खाली एक ठो दो ठो पैदा करे होती सुख भोगती। मारी घर भरे डारे ही छगड़ियन बकरियन यस, कोनो वह कोठरी से निकरिया, कोनो वह कोठरी से निकरिया, कोनो वह कोठरी से निकरिया, पाँच पाँच चार चार ठो। हाँ बहिनी, तू एन्हन गत ना करो, एक से दुई, दुई से ज्यादा ना तू पैदा वैदा करो। अरे अम्मा, हम बउरही है, इनके लोग घर अपन जिंदगी ना हरूम करब, एक ठो दुई ठो ऐसे ज्यादा ना नहीं कि जने ऐसे से जी। वह तो। अरे दखिनहिया, तै नाहीं जानते? हाँ? तो का बताए रहन कि नाहीं रे? कौन बात कही जीजी, के जाने बतैले हो? यह कि का बोला बूढ़ा नंदियों का चाबी अभी कुल थमाई दी, वही में हमारो चाबी, तोरो चाबी, सबके तिजोरी। अरे रे मोरी मैया, अरे हमारे जीजी, ई बतकही तो हमसे तू नाई बताए रही, हम तो आज सुने। और देखो, हमें लागत है कि हम तोका बताए रहे। अरे हमारे जीजी, अब ऐसा होई जा कि बताओ, मने ना को हमरे लोग बूढ़ा क विश्वास कइके आपन आपन चाबी थमावा गए। यही से कहा है आपन आपन चाबी अपने लगे धरे रहे चाही। कब बूढ़ा क मन बदल जाए, केका पकड़ाई दे। गलती तो है इनकरिये। अरे जवन रकम रकम का फल फ्रूट पेलावत ही। अरे तो ससुरे में तरसी हैं तो नैहर में खवइहैं नाई माई? जौलिक जियत ही खवाए हैं, हमरे लोग पनियो नाई पूछत। और का? अइहैं एक आध घंटा पनियो नाई पूछा जाई, अपने भाग जइहैं। और का, नंदिन का भगावे का हमरे लोग के आवत है तरकीब। हे जीजी, हम तो कही था ना कि एक दिन ही इनके सास के लगे फोन लगाओ। केकरे रे? अरे केकरे का, नंदियो के, और केकरे? नंदियो के सास के लगे फोन लगाई के अब खूब पेट भर चुगली कई के अब कहि दिया जाए उठाए ले जाओ। हे हाँ रिया, सही कहे था, बहुत बढ़िया अकिल लगाए रे दखिनहिया। अब ऐसे ठिकावे करी, नाई तो जानत ही जीजी, वही तो जाए नाव नाई लिहैं, बूढ़ा जाए नाई दिहैं, ये हमरे लोग के छाती भौरी दरिहैं। दाल दरिहैं कि भौरी रे? अरे वह मने दाल दरिहैं। हाँ तो यस कहू, बहुत बढ़िया आइडिया दिहे। अब एक दिन फोन कई के और इनके बूढ़ा का यहीं बोलवा लिया जाए, और जब बूढ़ा आवे तब उन्हीं के लगे लाशा भय रहो। हाँ, तनिको चानस दिए ना कि फुसुर फुसुर कुछ और बतुआ। ओकरे बाद जब बूढ़ा कुछ कहे, बस उन्हीं पर से उल्टा हो जावा जाए। हाँ रे, अच्छा चलो घसिया लेके चला जाए, नहीं वो हिसाब होई कि इतने देर तक कहाँ गप मारत नहीं बैठ। अरे तो का हो जीजी, कई कई नट्टी ऊपर मरा जाता तो तनिक सुता लिया तो का हो जाए? अरे तो टाइम के हिसाब नहीं लिहा था ना, मरी जइहैं आधा इरखा मा, जानियो कि कहाँ रह गई। ई तो है ही है। वो वाली हाल है, नरक देखे जरी जा, नरा बिना रहे ना जा। कहो जीजी, हमरे लोग का रहियो निहारा करे नी नंदिया हरदम, अब पहुँच जाओ तो बिस्मादी हो जाए। अरे रहिया निहारा करे नी कि मने कहाँ रह गई इतने देर तक, और का कहूँ मुहांग निहारा थी, वो है मने। अच्छा चलो तो पाओ घास उठाओ। चलो अच्छा जीजी। अरे वाह हो, देखो यहीं से बड़के शीशा में निहारी थे, जवन मेर जान लेवा हरवा लागत है बड़की भौजैया वाला। बहुत महंग महंग भैया पैसा ला ला आर्टिफिशियल खरीदत ही फैशन यहाँ। बिना एका ले जाए हम रहब नहीं। आई जौन दखिनहा भौजी चनिया वाला है, एका तो बिना ले लिए नहीं रहब। ई का दादा, ई तो हमारो दखिनहिया मलवा ला ले बैठी। ये हुआ है, जब चाबी मिल गया है, अब चाहे जौन करे। का हो भौजी, का निहारत ही? नीक लागत है कि नहीं हमरे गटइया? उतना ना है जमत है बहिनी, जितना हमरे जमत है। अरे तू पहिन के का हाथी बच्चा लगबू। अब एका तो अब की पक्का है ले जाब अपने यहाँ। अरे जब जाबू तब ना ले जाबू। ए भौजी, ए टिभोली ना बोले। मने का जाब ना तो का यहीं रहा। अब ये हमें बोलबू ना तो ठान के यहीं रह जाबे, का जान लो अपने दुल्हो को बुलाए लेबो, उन्हों यहीं रही, हम मौजे से। अरे बहिनी, नंदी वंदी जो सुतारे घरे परी जात ही, तो उल्टे भौजाई का दो चार सामान दिए ही कि भौजैया पहिने। हमरे लोग का तो उल्टा लेके चली जाबू। ये हलिया, डेरानी हो तू। अरे डेरात ना है बहिनी, सोरा आखिर कहे के बाद तो कैसो मिला है, रियो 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 लगाए रहन, तब जा खरीदे है। अब देखो भौजी, एक दाई दो दाई तू पहिने भाई, समझियो? नंदी वंदी पहिनल ना लेती, लेकिन हमरे सुतार नंदी है तहार कि मने देखो पहिनल को ले ली था। नहीं नंदी वंदी ऐसे नवा मांग लेनी कि दियो चाहे जहाँ से। अबे हमारा है तो हमारा है। अरे बहिनी चलो, सरफो ना हेरे मिलत है, बता दियो वो ना कहूँ टारे घुसकाए हो, हमें कपड़ा छांटे का। चलो दी, टारे घुसकाओ कहा कि हम ही धरे है। हलुआ हलुआ झकझोर झकझोर, हतना हतना उड़ियल उड़ियल तोहरे लोग मार वही नाली झागा झाग बहाए रहत हो। अब हर तिसरिया अम्मा पैकेट मंगावत बा, हम ही टार दिहन है। अब जितना मंगबू, जितना दियब, उतना लिहो, ओकर हिसाब रहा करियो। दखिनहा भौजी तो और झकझोरे रहत ही भाई का। हतने का जब एक ठू ब्लाउज धोवे चली है तो हतना कुरकुरई है। ये तोरे कालिन नंदी के कौने नक्षत्र में जहरा पैदा भय रही। चलो तब दियो जब धरे हो अपने पेटा रखा जानो। आओ हाली। हाँ, हाँ, चलो आई था। चलो आई था, बढ़िया। ये, अरे या बहिनी, यही इतने सरफे मा कैसे हम कुल धोए पाए दादा, एक चुटकी है। मने कहूँ लोकल हो का, भुक्का हवा जौन कहूँ बिकात पकेटिया अपने बना बना फेरिया वाले दिया था। ये कंपनी का है, कंपनी, समझू? पहले एकर प्रचार बड़े तगड़े मा होता जब छोट छोट हमरे लोग रहे। ये वॉशिंग पाउडर निरमा, दूध सी सफेदी मेरे हाथ में आए, रंग ना कपड़ा में खिले खिले जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पाउडर निरमा। ये लड़किया जौन छापल भाई मर गई बेचारी बुढ़ाई के, जानी? अरे दादा, तू छोट के रहू तब से सरफवा का तू देखत रहा, प्रचारवा आवत रहा, तो ई बिटियावा कैसे मर गई? तोहरे दौतरिया तो होई। अरे ई बिटियावा छापल रहा पैकेटिया में बहुत, जानत हूँ, बहुत दिन से ही सरफवा प्रचारवा आवत रहा, वही तो हम पैदा ही नहीं भय रहा। ओकरे बाद से जब हम पैदा भएन तो हम देखेन, तब तक ये बुढ़ा मर गई, जानियो? ये नाते इनका सरफ थोड़े यूज करो, आशीर्वाद दे के गई। अरे बहिनी, झगवा वगवा हुआ बनाई करी, कैसे फींचब देखत है दखिनहिया? ऐसा वही दिना जौने दिना हम बनावे लायक ना रहन खनवा जीजी, अब बनाए रही नंदियो, देखे रहो कि नहीं? हतने तरकारी काटे रही कि खा के हग जाए। तोहरे तो भौजी एकदम बोरे तमीज ना है, दो अक्षर पढ़े होती तो तमीज से बोलती। जौन पाली तोने पक्की दे लू। इतना कम ना है जानियो, वही हमार ओढ़नियो छांट दियो। यहाँ देखी थे जेकरे घरे साबुन सरफ में कच्चा पानी फींच के डार देती, तनको बाहर ना हुआ था। इतना शौक है तो रिया ही मंगाई लो। मने इतने दखिनहिया देख कितना कुरक गई। आमा है ओ दादा, एकदम पेनिया फा तनी भर। ऐसन करना, अब इस काम नहीं चली। अभी तक बचावत रहन कि ना इनके बूढ़ा लगे फोन करे पड़े, लेकिन अभी आती कह दी है। चल, चल, चल का फोन लगा। अब बिना आज कहे नहीं रहा जाए। अब आज जतो ना कह दिहन तो असिल तिवारी बिटिया नहीं। अब हमहू जतो आज ना कह दिहन तो असिल उपधिया बिटिया नहीं। चल लगा, अब वही घर के पिछवारे कलंग चला जाए। हाँ, आवे अंधा लई। ससुरे से जान बचाए नैहरे परी रहती, यहाँ भौजाइन के जियना हराम करे। हाँ। साजन मेरा उस पार है, मिलने का दिल बेकरार है। हो। अरे हे माई, साजन तहार वह पार है, मिले का तहार दिल बेकरार है। सुनो, अरे तोरे बूढ़ा आई। अरे बाप रे बाप, का रे अम्मा, ये हमरे बुढ़िया कैसे आई रे? अरे ये कुल तो हमरे समझ में नाहीं आवत है। अच्छा क्या माई, और जैसे वन्हा हम देखेन, तैसे हम दौड़ के पकड़ तोका हेरे चली आएन। अरे दादा, ई तो जा बैठा उठा वन्हा, अब हम कौन मुँह लइके वनके लगे जाई? अब तो भौजी ओजी पहुँच जइहैं। हे अम्मा, ऐसन कर ना, भौजी ओजी ना पहुँचे पावे, दाव ना पावे, तो चल बुढ़िया लगा बैठ। अरे तो तू चलाओ, अब पहुँचे कहिए पतोहिया बुलाओ। तोहरे नाहीं हमरे बूढ़ा के सामना करे भरे सामत है, जाओ कहते तोहार पतोहिया भाग भाग, हाँ, हम ना उनके सामने परब। अब कहिए कि यहाँ फरक्का पहिने घूमत ही। अरे तो नैहरे में ते फरक्का ना पहिने घूमी, तब का पहिनी, साड़ी? चलो चल के झट से आओ। अरे अम्मा डरे लागत है रे, अब पोल पट्टी कुल हमार खोल दी ससुइया भौजैयन के समनवा, भौजैया ताना मरिहैं। लेकिन एक बात जान ले अम्मा, जो तो कहिए कि अपन बिटिया भेज पठाए ना हम तो उनके घरे। अच्छा ठीक है, झट से आओ, नाहीं पठाई। हाँ, अरे तो हमरे नंदियो बूढ़ा आई गई, हाँ? हो देखो, वाह वाह, समधिन समधिन बैठी तो एक लगे। जाई दखिनहिया से कह दी, चली पहुँची दोनों मिली। अरे वाह नंदियो, आज ठाड़ भई। ए नाई नंदियो तो नाई ही अभी वहाँ। गा ठीक है, अब ना बना तो तब बना, अब रहा। जाई दखिनहिया से कही दादा, बहुत हौसला नाई। देखिए, गठाए लई गई। कहाँ उन्हें कुल तारन कचरवाए बैठी बाटी, उन्हें कटो समनवा आवे, कहाँ लुकानी है हुए? मानी वहाँ हमार जवान जवान लड़का छोड़ के अपन जवानी हियाँ बितावत ही। अरे हे समधिन, तनी सुतारे बोलो, पानी धानी पियो, खुशी मना के जब चली आ हो तो अपन ठीक से बोलो, ऐसे उल्टा सीधा महतारी मुँह पर बिटिया कहती हो, अच्छा ना लागत है। अरे काहे वैसे पैदा करे हो तो सुने ना पड़ी हो। अब पानी वानी अपने चूल्हा भखरे में रहो, हम पानी ना पिए एक बार, उन्हें बुलाओ और चले को तो ही लगा रहे हमरे साथे चले, नहीं तो अपन यही रहा जिंदगी भर, हम अपने बेटो के जाए थे दूसर बियाह करे। अरे जाओ कइ लो अपने बेटो के दूसर बियाह, हम ना डरवाओ, जानियो। कहाँ ही हो हमार पटोहा? छोटकी आओ रे। का हुआ अम्मा? अरे का हुआ? जब गए रहन बोला रहन तब आए ना पावर हुआ हाली से। चार बात तोहरे नाते हम सुनावत ही। देखो, देखो कौन संस्कार दिए बाटी। तनी बेर अम्मा आशीष पाइल की नहीं कि सब सासू होई। हम नहीं समझ पाए थे कि तुम्हें बोलावा है अम्मा। के बोलावा? तार दोनों भौजाई फोन करके बोलाई और क्या? अरे हमरे पतोहिए कुल, हमार पतोहिए दादा, हमरे पतोहियन का आग लगाओ, काम हुआ आग लगाओ नहीं हुआ मन। तो कहाँ ही तार पतोहिए बोलाओ? अरे वंदना का करबू समधिन, अब बिना बात की बात नहीं बतुआई हैं। तुम्हारे जौन बतुआओ, अपने पतोहे से बतुआओ, हम समधिन हुए हमसे बतुआओ। अरे बोलाओ जरूरत नहीं है, आई है। अरे अम्मी पाए लागी, हमहूँ अम्मा गोड़ धरी था। जियो, सुखी रहो। कम से कम तोहरे दोनों जनी करना गौटा तो की आशीष पाइल की करू, हमरे टोक जनी पटवा आई, उनके कोनो संस्कारे ना है, जैसे बूढ़ा जान पड़े, जैसे कुछ उन्हें सिखैले नहीं। अरे हे, हम बूढ़ा ना कहो, समधिन हो, समधिन कहो। अरे मने का बुढ़ाई गई तो बूढ़ ना कही तो जवान हो का? अरे तो लागत है कि पौरवा के चश्मा तू हम बदलाव परी। इतना हम बूढ़ो ना अभी है। हाँ, हाँ, तू अभी गाँव जाए लायक हो। जवन बूढ़ी अपने का बूढ़े ना समझे ओकर बिटिया के सोई। और हे पटवा, तीनों कान खोल के सुन लो। चला खोटो, चलो हमरे साथे हमार बाटी। और ना तो ही जिंदगी भर रहो। हम अपने बेटा को दूसर बियाह कर दिया जान कि नहीं? का कहते बहनी जाबे? करे बोल रे। नहीं, हम नहीं जाब। भाई कहत बा बिटिया हम नहीं जाब। अरे तो तू ही समधिन बना बढ़ाए बा, तू कैसे बजेंगे? हियाँ खाई के तुम अपन बढ़िया, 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 बढ़िया खावा पहनाओ, ससुरे के तनको चैन देती नहीं, तनको भर तू शुरू से अगर सिखौती कि बहनी हो काम काज करो, ससुरे में बसर लगाओ खाने घरे जाए खा तो आज वो कुल जनती मना बढ़ाए रही। अब कहो पतोहा लोग, तोहरे लोग फोन करके ना बोला लियो, हाँ? अरे बपई जीजी, बुढ़िया से तो ई कुल कहे भुलाए गवा गए रहा कि देखे आई कहीं ना कहो कि नहीं लोग फोन करी है तोहरे पतोहा लोग तबान। हे हाँ रे, कहे का भुलाए गवा गए रहा। पहुँचते कह दिया हुई तोहरे पतोहिया फोन करके बोलाई है। हमरे लोग का रूप देख रहा कि हमरे लोग का नाम ना लियो कि हमरे लोग बोलाए ना फोन करके नहीं। हाँ, वह तो। अम्मा हो, बोलाएन तो है। ये हमारे बोलावा गए है कि मने त्योहार हर रकम रकम का कुल नचराई तो सास हुआ बिना पतोह है कैसे करी? अरे तो भैया लोग तोहरे ही लोग का चिंता रहा का? तोहरे ही लोग का चिंता रहा, जाओ त्योहारवा निपकाए आओ। अपने घर का हियाँ ससुर के संभारी नहीं पाती, हमरे के यहाँ का जाइए संभारी। ए पतोहा, तू तो अपन जहाँ खड़ी हुई तहाँ खड़ी रहो, उल्टा चोर कोतवाल का डांटा था, उनके लोग आपस संभारे ही। पतो लागत है भौजाइन के नाम तो नम्मा चाहिए, तब बेचारी फोन करके हम बोलाई हैं। और समधिन हो, हम एक दाईं और कहा, कह दो तैयार हो, चलो हमरे साथे। नहीं जौन हम एक डब्बा मिठाई लेके आई हो, अपन लेके चली जाब। हम नहीं जाब तो नहीं जाब तो नहीं जाब, हम तोहरे घरे हमार मन लाए लगा लागत वागत नहीं। भाई तेरे पतो है, चाहते हम अपने राही परी रहो। हमरे घरे अब आवे जरूरत ना क्यों? हाँ, जाओ। जाए दे, अम्मा, जाए दे, जाए दे। तनिको टेंशन ना लिए कि चली गई हमरे बिटिया छोड़। अरे हम कुछ ना टेंशन ली था बच्चा, जब वो बुढ़िया मरी जाई तब तू जाओ। हाँ, हाँ, सही कहे अम्मा। का हो माई लोग, हैं? फोन कइके बोलवाइ लिहू, हैं? हमरे बिटिया निकारा चाहत हूँ से। अब यहाँ चाल पर ससुइया मर जाई तब अपने बिटिया का भेजब, का कह लेबू? ए तो अम्मा हम हो जाते कुछ दिन का कती अपने नैहरे। अब हम हूँ। चलो हो जीजी, धर उठा लिया जाए। हाँ, यहाँ भाग, माई धिया करिया तब ताला भी। वह तो जीजी। ये हो, माई नहीं का चली गई होती अपने बुढ़िया के साथ, एक आध महीना रही गई होती, फिर चली आए होती। अब लियो, भौजइयो तहार कुल चली गई, अब माई चली, अब हम भीतर पकड़ी, तू तो कहीं नहीं पाइबू कुछ। हाँ रे अम्मा, फुरे बहुत गलती होई गई, अपने ससुइया के साथ एक महीना चली गई होई, रही गई, तब फिर चली आए होई। अरे या पछताने हुआ तका जब चिड़िया चुग गई खेत माई। हे अम्मा, का करी पछताई थे रे, दादा तना बक। अब आगे दूसर नई कहानी शुरू हो जात है, मजा लियो। हाँ, बहुत मजेदार स्टोरी है कहानी। चल दुल्हनिया, नान्हे मोन्हे होई गए, अपन सेव पखियो चोरवाए रहो, नजर गुजर ना केहू के लागे पावे। हाँ अम्मा, हमें अब कौनो टेंशन। चलो, देवरान तहार तोहरे के संभार दी, अब ओकरे जब होई तो तू ओकर संभार दी। और का, हमन के संभार देबो, हमरे के संभार दे, सब पल पुल जाइए हमरे लोग का बाल बच्चे। ओए तो हम हो गई थे, चलो। आओ अम्मा। हाँ, हाँ, चलो आई थे। ये देख नहीं, हले ले ले ले, पकड़, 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 लालक पकड़, लालक पकड़। देख कितना सुंदर भा है, नन्हे बने, तनी घरी में होई गए नॉर्मल। लियो, पकड़ो, खिलाओ, सियो, पखियो, तेल फुलियल करो, और जब बड़की तनी पढ़ाई जाई, तब उहो अपने हर कुल कराई धाई। ओ, यह मनसूबा में ना रहे हो। हमरे दादा अभी बाले बच्चे ना, हमरे घिना लागत है। अभी हमको मुँह नाहीं कर पाए केहू लड़का। तेल फुलेल का बतिया अलग, बुकवा तो हमरे दूरे से झिझकत है। अरे, ई तो का कहत हो? तो उनका निपटाई दे, तहार निपटाई दिहा, ई सब होत रहा पहिले। देवरान जेठानी कह दे, जेठान देवरानी कह दे, हमार छोटो बड़ी नाई देख जात रहा। और सबके सौरी सांगड़ा निबुक जाए, 8-8, 10-10 लड़कन सब ऐसे एक दूसरे के बल पर पैदा करत रहे। नहीं, नहीं, रहाई दियो दादा, हमें कुछ ऐसे कुछ करावा कोई धरावा कोई तो अपने नैहरे चली जाओ, हमरे आठ आठ भौजाई है, निपटाई दी है। ए, हे दखिनहा, इतना घमंड ना नीक होए, जानू के ना, अभी ना आपको बाले ना बच्चे, ऐसे करबू ना तो दऊ अघवा दी है तुम्हें। हाँ, हो देखो मने, हमरे लड़के ऐसे कहा थी। ए, हे ललका जीजी, आखिर जौन कहे तौन कोनो बेटा नाई कही, तो जेकरे बाल बच्चे नाई आगे रहा था, तो घिनात है दूसरे का। अरे बाल बच्चे ऊपर वाले का रूप हुआ था, ऐसे तुम्हें कहा के चाही। अभी तोहरे है नाई, तुम्हें तो और मुहा चाही कि दऊ खुश होइके तुम दिया। हाँ, हाँ, बूढ़ा जैसे कही दे, दइयो तो दिया था। मर्द नाई तेकरा लगा रहा था, सूता था, हाँ, दऊ आज सूता के दिया था। अरे अम्मा रहे जो हो, दखिनहा उनके मुँहे ना लागो, उनके जवानी पे लगाम ना है, जाने पाले तो नहीं सब बोले नहीं, ना पकड़े हमार लड़का। अरे तो बाऊ नैहरो बला फूलत थी, नैहर में है सब संभारे वाला, ना संभारे वाला के होती, तो ही जेठनिया के मुँह देखे के रहत ससुइया। उहे तो, जेकरे नैहरो मनैया ना कथू लायक होता, तो जेठानी मुँह देखे और सास का, हम मैं कवन। इतना जानो हम दऊ के हंस बना का रहन कि हमरे नैहरे भौजाई वौजाई बहुत अच्छी ही, भाई भाई इतना मानत है, पूछो ना। अब महतारी, महतारी जौन कहे तौन भौजाई लोग सुनत ही। अरे सब बहावा है, तू ही दुलारी हो अपने नैहरे। वो तो देखते है कितना तहार भाई दौड़ दौड़ तोहरे लगाए आवत हो, कितना भौजाई है। ए भाई, करे को करो, नहीं टिपोली ना बोलो, बताई दिया था। सबके पानवा अंगुरिया बराबर ना हुआ था। केहू नैहरे मनई लबर लबर हरदम आवत है, केहू नैहरे मनई 2-4 साल पर झांकत है। तो का सुनाओ ना, बताई दिया था। तो 2-4 साल का अइबे ना करे तब कोनो बात नहीं है। कम से कम इतना तो प्रेम भाव राखत है बहिनी, इसकी ना राखत है। नहीं कहूँ जान पर कि नहीं भाई तो प्रेम भाव राखत है नहीं अम्मा। माना कि हमार भाई लबर लबर हरदम आवत नहीं है, बकिल तक महाते नहीं है। एक ठो केहू हुआ था देखावटी करत है, दौड़ दौड़ावत है कि मने देखो हम अपने बहिनियन का बहुत मानी थे, बड़ा मान जान है। एक ठो केहू हुआ था नहीं कबो झांकत है, लेकिन प्रेम मोहब्बत होता नहीं रहत है। ए अम्मा, तू वही वाली करबू नाती खिलाओ थी ना ही नाते। ए हे, तू पैदा कर दो तोरो खिलाई, हमरे लिए सब बराबर हो। अब ऐसा कहा भरना। हाँ तो जाने रहो अम्मा, हम बाऊ, हम ई कुल मेर हमरे ऊपर परेशान ना डारे, सेवा सत्कार करे का जानू। तियल बुकवा और हियन तियन लालटेन गुह मुख करो अपना, तार नाती को। हम जाते हैं और काम देखा। देखियो अम्मा, देखियो, कष्टी भोली बोल के गया। जाए, जैसन जे करी तका दऊ देखत हम। हम बाटी अभी जो जांगर हमार बचा है, अपन हम से पखे दिया। तब का अम्मा? हले लियो, तू लइके पियावा करो। अब का बोला, नट्टी ना सुखाए पावा ओकर। हम जाए देखियो, सब रोटाल कुछ बचा हुआ तो जाए कह धैली। अब वो नानी गई बाहर, चौवा चंगरा ना देखत ही बा। अरे, हमने वही खाना में बनावत में वो चिपा के रानी जान पड़त, लड़िया ढकिया लग रहा था हमरे घरे। वो कैली था, था नहीं लागत, अब हम बना बना करेंगे। अरे, तो नैहर वक्त दुलारी ही तो कहाँ से करी? हाँ, वही है, नैहर वक्त दुलारी, नैहर वक्त दुलारी। नैहर मने कोहली जिंदगी भर काम आवत, को हमरे लोग के नीक बसती बदी है पहले बस। और का, हमरे लोग के कोनो झटका लागी तो नाई खाली। और इनका जहिया भाई भौजाई कुछ कह दिया, तहिया जौन मेरे का इनके झटका लागी, पूछो ना। बड़ी भाई भौजाई, भाई भौजाई आवत हैं, जात हैं, हऊ। मने जेकर नाई आवत है, तेकर के ससुरे निकार उठत ही। अले, अले, तू ओकर बात कहीं ना कर। लाला जी, लाला जी, बाबू जी। हाँ, इसे पोल्हाओ खिलाओ कि जने जल्दी बोले सीख लिया, नटिया ना झुराए पाई। दूधवा पियावा करे, हुआं से राख्यो। हाँ, हाँ, अम्मा, हुआं से राखब। बाबू, सुन, हाँ, लाला जी। मने बताओ, इतना सुतार हमार नाती, केहू नजर ना लागे, जिया जगह मशहूर रहा है। ए लाला हमार पढ़ लिख के राजा होइहैं, लाला हमार साहब होइहैं, नतिया हमार डांगडर बनी, नतिया हमार सिपाही बनी। बुजरी एक ठो सोहरो नाई गाय दिस, गरमा नाती भा, बिस्माध गई। ए, गावा चाहे ना बुजरो। ए, जुग जुग जिया तू लाला नावा, बावा नावा के भाग जागल हो, ललना लाल भइला। फूलवा के दीपक सगरव जुअर भइलई हो। बाबू हमार बड़ा होइ जाई, नतिया हमार बड़ा होइ जाई, साहब बनिया, सुभा बनिया। नजर न लागे, बड़ा अस्थिल है। ए आजु के दिनवा सुभावन रतिया लुभावन हो, ललना ललकी पतोहिया के जनमी सो रिलवा हो, रिलवा बड़ा सोनर हो। अरे अखिया तो पारल बाटे बाबा कनकिया हमरे जैसन हो, ललना ओठवा पारल हमरे पतोहिया के सगरौ अजुअर भइलई हो। अरे सासु सुहागिनी बड़ी भागिनियना, धन लुटावलियना, धन लुटावली हो, ललना हँसी हँसी रत बरसावल, ठिहुकी भुलाए जाइत है। नतिया के देख के तो जैसे जान पथो मिलिए बाढ़ी हमार। लाला हमार एसडीएम बनिहैं। अरे दादा, केहू नजर टोना ना लागे हमरे नतिया। लाओ लइके ही थोरे देर उठंग जाई। मना कदो जाई त यही पतोहिया कियन नटिया सुखात हुए, तनिक छतिया लगाए दे। हे दुल्हनिया, दुल्हनिया, हले पकड़ ला लग रे। अरे अम्मा, लइ आए, लाओ। हाँ, लइ आन, खिलान, खूब अच्छे गाय गाय सोहर। बुजरो ठू सोहरो गाय नाई, शुभ करी तो अपने गाय कह दिहन। औ का बोले लियो, तनिक हमरे डरा लाग के नटिया सुखात ना हो, छतिया लगाए दे तनी भर, ऐसे सींच उठे गटैया। हाँ अम्मा, अच्छा लाओ। ए अम्मा, ये हमार सड़िया धोवे के रहा, दू टूका है लाला। अरे तो का भय, लाओ दियो धोई। हाँ अम्मा, ले जाओ। अब अम्मा, जौने कोठरिया में वहीं सूतित ना आया हम, वहीं जौन कनवा में बानी था ओढ़निया, वो अम्मा ले जाओ। अच्छा अच्छा, हलो पकड़ो लाला। अब तनी का वही गोड़वा के तरुइया पर करिखा वरिखा पोते रहा करो, नजराई जाए कपूर, गोरहर नाती है। हाँ अम्मा। अच्छा हम जाइत है, फींच कचार दियब, यहीं लेके ओढ़नी रहो। अच्छा अम्मा। अरे तूने रंग दी रस्सी वो संग मेरे दिल पे चलाई छुरिया, कि दिल पे चलाई छुरिया। ई गनवा सुद्धे हमरे आवत नाई है। गिट्टिया बजा बजा खूब गायक पॉपुलर होई गे मनैया। हे, अगर मेरा तोड़ा, मुझे तो नया यार मिल गया, मुबारक तुझे, मुझे तो नया यार मिल गया। ठिकात ना है रिलिया सुतारे, लागत है सर्च करके पहले सीखे के परी तब गाई। रगिया तो बैठा ले जाए था, लेकिन तो गनवा ना याद है। फिर से अब ई रील डिलीट मार दी था, सुतार सीख लेब तब। हे छोटकी पतोहिया, हे। का हुआ अम्मा, का मुहाई गो? अरे कबो तनी सुतारो बोल दिया करो, कोनो जरूरी है को फरवे झोंको? हई ले जाओ, हई तोहरे जेठानी कपड़ा होए का फींच छांट लियो और दू ठो ही में टूका है। अच्छा अम्मा, तोसे कह दाई कहे हई, अउरिहा सौरिहा कपड़ा कान कौन मेरा उसाहिन उसाहिन आला, हमरे वैसे गिना लागत है, हमरे बाल बच्चे भी नाई हैं, और तोहरे अकिल बुद्ध नाई है, किंतु ले आयो, कह दाई तोसे कह जाई। अरे जैसे हमार कहे के मतलब है, तहार जेठानी हो तो उनका कह दो, तहार कह दो, हमें कवन ऊ है, धोए छाटे कट जाबू, हम सास होई का हम कचारी धोई, हाँ, तहार फाबत है, हमार नाई। ना, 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 हम किनारे ना जाबू, कुल हमरे मान का नाई है अम्मा। जब हमार नैहर मजबूत, हम अपने नैहरे जाओ, अपन सौरी संगड़ा निपटा ले, तू परेशान ना रहो। तो जाई, हम ही फींची धोई। हाँ। आजकल का पतोह। आजकल का पतोह। अब भैया कहती, देवरानी जेठानी कदर नाई करत ही। तोहरे लोग का जमाना रहा गाँव वाला, हमरे लोग का जमाना नाई है। चलो तीती तीती जेठान देवरानी से करे, देवरानी जेठानी से करे। अपने अपने जगह सब सेट रहो, अच्छा है। लाओ तनी भर नैहरे अपने महतारी के लगे फोन लगाई। हेलो, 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 हाँ अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। ठीक है, हमारा हाल चाल अपन बताओ। और भैया भौजी सब अच्छे हैं? हमार भाई भतीजा बे। अरे अम्मा का हाल चाल ना पूछो। हाँ भाई बेटवा, बेटवा। अरे अम्मा अब कहब तो कहबे कि कहा थी, पैदा करी जेठानी हमार लड़िका। और सासु हमार सोचत ही चली उनका गाँव धोई। ये हमारा ना है, हमार भाई पाई। हम कह दिहन, कहीं चलो टूका टाकी धो, साड़ी सूड़ी छांटो, लड़िका तेल फुलियल करो। हम कहे हमारे मान का ना है, कुल घूमूत करे। हाँ, हमारे जब होइए बाल बच्चे तो हम जाब अपने नैहरे, हमार माई दादा निपकाए दिए भाई भौजाई। अब बता रे अम्मा, मने अभी है रही, हमारे बाल बच्चे अभी ना है तो कुल हम जब करब तो हमरे घिना नहीं लागी रे। अरे, पूरा सोचत ही कि से ऊपर खाए। हम ना, हम किनारे नहीं गए, गई बूढ़ा छांटत धोती। जवन सुरुस का ये तो जिंदगी भर निभाए खा, अब चली एक ठो निपकाई, फिर एक ठो पैदा कर ले, फिर एक ठो पैदा कर ले, हम एक अति बनी है। आ दादा, अब के जमाना में सब अपने अपने बल पे पैदा करे, केहू बल पर ना पैदा करे। जेठू जे पाल पाओ, जेठू जे निपका पाओ, उतने करे, और दूसरे के सहारे ना रहे। हाँ रे अम्मा, खान पियन, अरे हमरे बूढ़ा ही, वनही का तरफेदारी करत ही रे अम्मा, वनही का, ए माई माई, पूछो ना, बहुत निभात है। अरे हमरे बूढ़ा अम्मा फुसलावत रही ना अम्मा, कहा थी तू उनका कह दे, वो तहार कह दे, देवरान जेठान, देवरानी जेठानी पाठ पढ़ावत ही, जान पता इनका जमाना हुआ। हमने हाँ, तहार जमाना तो हुए नहीं, अब जमाना बदल चुका है। हाँ, का रे अम्मा? ना, ये वही कहा। अरे 2 किलो भैंसिया दूध देती, दिना भर में सरपोट लेती ललका जीजी, ले जाती बूढ़ा ढकलवा लेती, उन्हीं ढकवाला थी। अरे अम्मा, ऐसा है, बहुत कांटा है, जुरान है रे। हम तो देखी था ललका जीजी कितना सेवा हुआ था, हमार मना कहा था, मुँह जल्दी पेट से हो जाई। अरे हमार का मतलब है, मत ना समझते, सुन, मैं नौकर बन के केहू का आई रे? हैं? आई, माई दादा हमार ब्याह करे हैं, बहनी माँ सहित अपने घरे दुआरे बनाओ खाओ, कि चलो सबका गुम करो। अच्छा ठीक है, तब धर अम्मा धर, अम्मा लागत है तो सुनहु नहीं चाहते। का? का कहते ओकर बात ना है, बहनी बाजारे जाते? अच्छा, अच्छा, जा अम्मा जा। धई दी अम्मा फोनवा। ए, हाँ, ये रिलिया बनाए रहन। अभी दोनों रिलिया एकदम डिलीट कर दिए, पर कत्थो लाग तो है नहीं। अरे हम बनाए सुतार, लेकिन का करी, बुढ़िया टप टपराए पर थी। ए, ई वाला अच्छा है, एका रखब, एका डिलीट कर दिए। ए, ना कि तो दोनों डिलीट कर दिए, उतना ना गठा था दोनों। का दादा, नहीं वो फींची है धोई है, हम अपने फींची धोई। अरे हाँ, नाती पा है, माई नहीं का करे चाहे ना करे, नादानी तो कहो का। हाँ दादा, देवरान जेठानी हो, उनका करती, उनका करती, जब समझाई तो ना समझाती तो हम है का। जैसे छोटको करिए वैसे अगवा बड़को करिए, का करे खाए? वो उनका कर दी तो उनका कह देती, और जब उनका ना करिए तो उनका का करिए? हम तो सास हुई, हमें केहू पटीदारी ना करे खाए। दोनों जनी सौरी परी, हम दोनों जनी निपकाए देब। हाँ, नाती पोता तो हम ही खिलाई। अरे ना जाने हो, अरे तहार माई हमरे ऊपर बड़ा पर असर डारा थी कि ललका जीजी के लड़का के हम सेवा करी, मने बताओ ले अभी है रह गए। अरे काहे दियो, तू ना जाओ किनारे उनारे लागे। ए पतोहिया, अले पकड़ लड़का तो। या ले देखियो, आई गई पिछुआवत। अरे अम्मा बहन का यह काम रह गए, ते बूढ़ पुरनिया होस ते लड़का पकड़। अरे काहे बाबू, उनके होई जाई तो बिना पकड़ाए काम चल जाई का? नाई केहू पकड़ाई है, तू ही उल्ला दे दे, उन्हें बिगाड़े हो नाई क्यों? जवन बेटवा पतुआ है कुंवर से लागे दुआर, ओका चौपट कर डारत हो तू मूड़े चढ़ाए चढ़ाए। माई वाली तो करबन करत है कोटुआ कब्बो, वही मेहरारू वाली। आखिर मेहररुआ कहबा कोनो गलत है? आय, वो जौन यहाँ है, उनका नौकर बन के आई हमार मेहररुआ का? अरे देवरानी जेठानी नौकरे कौन बात है, उनका कह दे उनका। नाही, नाही करिहैं। तू ही एक ठो संसार में मेहरारू वाला बना हो, मेहरवासा हो तू। एका मेहर कुल्ली कहत। चाहे जवन कहत, नाही जनते हो। पकड़े वकड़े के बात नाही है, अब पकड़े लागत धीरे धीरे ना, तो हमसे दुनिया काम लेवे लगी। मने वही दिना कहीं टोका धो, लड़के तेल फुलेल करो, जौन दिना पहिल दिना भय रहा लइका आ रही। हो अम्मा, ऐसे तो कमवा लेवे लग बुढ़िया। अरे दादा, बैठा के निहरवाओ, निहारो, ना लियो लड़का। देखा था, अरे अम्मा ढेर फिकिर परी रहल करत ही। बूढ़ पुरनिया हुआ, अपना लइका नाही कहूँ बैठ पावत ही, बैठी रहा। नाही जानते हो, हम लइका लई लेत, खिलाई लेत, लेकिन तो जौने दिन पहिले दिने लाई, वही दिन कहती टुका टुकी धोए, तेल फुलेल को कहे, "हे देखो पैदा जे किस देना है, हमार जिम्मेदारी बन गए।" गजब धसी जा, पहले जमाना कौन मेर रहा। पहिलवा ऐसे तो हुअत रहा, पैदा करे के और, सेवा करे के और। हाँ, वैसे सोचत ही वही रहा। हले रे पतोहिया, हले ले पकड़। अच्छा है, हम एक चीज हम देखी था, तू दौड़ी दौड़ी दौड़ दौड़ वहीं के लगे जाती है हरदम, और हमार लड़का वो कर्रे डारत ही, ये हम कहबे रहन कि अब कत्तई उनके लगे लइका, हमार लड़का जाए भरना। नहीं, हम कहूँ ना लइका जाबा, ले पकड़ो। मने बताओ, सोना तू हमें दिया, और जब लइका जातू तब वो करकट करत ही, हम जानी था कुल, तो हमें बताओ नहीं, हमें कुल मालूम है। अरे तो कहन तो पतोहिया, अब नाई दादा, अब किनारे नाई, अब कहा बनाई कब कि गोदी उठाई ले। अच्छा ठीक है, तू लड़का देखो, जाए हम चली जाई बाजार एक बार, तार काजू बादाम कुल बराई गया, जाई ले आई, थोड़ा थोड़ा कुल बचा है। ठीक है अम्मा, जाओ। और तू अब कब मना होगा ना रही, खुश रही, तब ना पकड़ाओ। अरे जाओ अम्मा, हम खुदा गोरी थे कि तू मिलो तो हम तुम्हें कह दी कि अम्मा बन के गोदी में ना पकड़ाओ। अरे का पकड़ाए, वो छुईस नहीं। अच्छा ठीक है, टेंशन ना लो। ना ही अम्मा, ना टेंशन ली था, तू जाओ। अरे हो देखो, हियाँ हम काम कई कई मरी, और बूढ़ा भरी झोरा काहे का लइका आवत ही बाजारी पर से। आवे अब्बा बिना कहे ना रहा। ये कहो अम्मा, ई झोरवा में का हुआ? अरे का हुआ झोरवा में? खाए वाला चीज हुआ और का हुआ, ओकर घटा रहा, काजू बादाम कुल वरान रहा, कहें जाई लई आई। अच्छा, मने बताओ ले, एक लियो काजू बादाम खवाए वराए गो, फिर दोबारा लावत ही, अभी एक दाईं नाई दहिया पड़ान। अरे तो ओकर कौन बात है, तुहू सौरी परबू, तुहू कत्ती आई। हाँ, मने कौनो बेजा कही था। बुढ़िया बाऊ बड़ी खतरनाक ही, मने बताओ ले। हो देखो, उनका खानगी करई, हम हड्डी हुआ चली जाई था, हमार ख्याल ना है कि पतोहिया तक काम करे थे दुनिया भर, तो तू हम जरूरी है। लड़का बच्चा उनके पैदा होकर बात अलगे है, हमार ना देखाते देहिया ना। घबराए ना धरा है। ले यहीं धई दिहन, अब जाए ठो डेब्बी डुब्बा हेर ली तब खनियाई। हाँ, डेब्बी डुब्बा में रही सिड़ाई नहीं। वाह रे बूढ़ा, अच्छा तो झोरा में से खनिया पन्नी में आई। हाँ, हाँ। ऐसे पहले कि ये डब्बी डुब्बा जा हेरा, लाओ आधा खनिया दई ली, तब लाग पन्नी धरी है। अच्छा, तो देखो, अम्मा बजरिया से लाई के कुल्हा अंगनवा का लंगिया धरी खटियावा, तो ये दखिनाहा काहे पन्निया उठाए लई? अरे, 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 ये दखिनाहा पन्निया लेके गई तो ई लाग काहे फिर वहीं धरत ही? ये तो गठरियो छोट देखात है, मनो अधवा कुरई ली। इतना नाई बुझरो बूझा थी कि हम इस बैठे बैठे लखी था, घबराओ ना अब। अरे करे हे, ई बता झिंगुरा, मने देख अपने मेहरारू खार, ई सौरी सांगड़ी वाली मेहरारू होए, मने एका कत्ती हम गए रहन, एकर कजुया बदमा कुलरान रहा कि जाए लई आई। दूध दूध पियाओ सी लइका को दहिया पढ़ाए जा हाली सौरी साड़ी में से निकरे। हो ही अंगनवा गलंगिया धई के चली गए दादा। अब हमा में से कजुया बदमा निकाल के औलाक पन्निया वहीं धई गए। देखा था अब केतना केतना हमें लगावत ही। कहो अम्मा, मने मलहा मंतरिया मनई है, ऊपर जाए वाली हो, इतना झूठ ना बोलो। मने मेहररुआ हमरे तू चोरी लगावत, तू कबो आज तक कुछ चोरी किहिस? अरे हमरे ये ललकी पतोहिया देखी सर। हम खुद देखे ना, खुद देखे ना, अपने अखियाँ खुद देखे ना। अरे दादा रे, कैसे देखू, का देखू तू? देखेन तू, हाँ। अम्मा ये झोरा में से खनिया करी के पन्निया खनिया रही जात रही डब्बा डुब्बी है रे। तब तक तू लई गई खनिया गठरी छोट के लाग धई गई वहीं। सोचू कि बस नाई तो यस सही। हाँ तो जा, तब और का। तू ही चेता खाली हम मैं नाई। तू है तो पर सहिया खवावत ही तो हम चोरी के कना खाई। निकाले तो रहन। अभी तू चोरियो करे लागू? अरे भला भाई चोरी कही जात है ओका? हाँ? ओका चोरी ना कही जात जे बताई दे। का करी? उन्हीं वाली करत ही। मन्ना लाला खवावत ही, हम काम करके दुबरा चली जाई था, हमरे ऊपर ना निगाह है। करे अम्मा, तो जब दुई पतोह दे दिया, दोनों बराबर जान। अरे बाबू, हम बराबर जानी था। उनहु सौरी में परे, उनहु केतना ना खवाए तो कहो, तोहरे मेहरारू छिनगाए ही सबका। अपना सबका छिनगाए, अलगियाए, ओत्ते करे ही, हमार लड़का नाई छुअत ही। अरे तो हम लड़का पर के धरता नाई खाए है। और रही बात, तार खानगी करत ही तो तोरे साथे साथे हमहू के सोचे के चाही कि वो काम धाम करते वो चार ठो जरूरी है कि नाई। तुहे दिए थी करर करर चबाई ले, तू दे दाना हमहू दे दे चबाई ली। चलो तू अपन आराम करो, ओकरे मुँहे नाई लागे लागे। आओ अम्मा, सही बात है, बात का बतंगड़ बढ़ाए कुछ मिली नाई, लिही तो लिही, खाए। देखियो, यक्को हट्टा कबाए अपन गलती नाई मानत ही कि हाँ पतोहिया हमार गलती है, एक ठो खवाई थक ठू नाई। कमियाँ तो है ही है। जब परिवार में कमी रहत है, तब पतोह लोग कमी पकड़त ही। अम्मा का तो ऐसा नहीं करे के चाही। आओ भाग जाओ, जस जस करी ते तस भोगी। हाँ, हर बात में कह देती हूँ, लड़का भा, लड़का भा, सौरी सौरी करे ही। सौरहियन का जरूरी रहता है, जे कमा करते ते का नहीं।